ठीक है, ऐसा करा ना अस्सलाम वालेकुम। कि कोहड़ो तुरवा लिया। ए बरे कि होइ गया है इतना, इतना। हाँ, अब तो होइ गया है। कोहड़वा तुरवा लिया और बल्कि हम तो यहीं चला जाब लालगंज। घरे में कह दे कि लगदावा डाल देइहैं। हाँ, कोहड़वा तुरवा ला, पाकत है सब कोहड़वा। हाँ, यही बात कहा था ही। हाँ, नहीं तो कोहड़वा का तुरवा डावा, ओकर बाद जो ना है, कह दे कि हाँ, ये ठीक है, लगदावा डलवा दे है। और बाकी ठीक है, फिर हम ऐसे ही चला जाब लालगंज। ठीक है ना? हाँ, ठीक बा। हाँ। हे चाचा, हे चाचा। हाँ। लौकिया जौन है इतनी बड़ी फरी बा। हाँ, लौकियो तुरवा ले जा। लौकियो तुरवा ली। हाँ, लौकियो तुरवा ले जा। हाँ, वही सोचत ही। हाँ, नहीं, नहीं, एके रैतुआ बनवाई डाला जाए। रैतुआ बनवाई डावा, अउ का, नहीं तो होइए दिनार तो। दिनार होइए तो फिर, हाँ, हाँ, ओके पूरा रस जौन है, वो दुंठम चला जाए। अबकी हमें सोचत ही ना, हाँ, कि ऊपर ही देखा पेड़वा छछड़ा बा बहुत। और एहमा जौन है सरसों बोवाई दी, हाँ। ताकि जौन सावन उनवड़ा ना है, चर न पइहैं। ऊपरा बोए फायदा बा। ना? हाँ। कहा तही? हाँ। कहा तही? हाँ, बोला ना। का कहता है, कहा? एहमा ट्रैक्टरवा कैसे जाए, ट्रैक्टरवा? अरे, ट्रैक्टरवा राम खिलावन चलइहैं और के चलाए? हाँ, अच्छा, चलो, ऊपरा उड़त वही ट्रैक्टर चले। वह चलबे करे। अरे, वो ट्रैक्टरवा जो ना है, उड़ उड़ के जो ना है, जोतत है ना। अच्छा, अच्छा, ए चाचा, ये ऊपरा का देखत है? अरे, ऊपरा देखत है बेटवा, ऊपरा सरसों बोई है ना। ऊपरा सरसों बोई है, इस समय देखा योगी छोड़ दे यहाँ साँड़ बहुत। हाँ। और भुइयां बोवे अब भुइयां में, नहीं है। हाँ, भुइयां में खेती ना होए अब। भुइयां ऊपर बोआवा हुआ, अपना थोड़ी ना बा उनके। हमरे गौना में, हाँ, प्रधान जो है ना, अपने 4 बीघा वाले छता पे, हाँ, ओमा माटी डबाए के जौन है ना, जेसीबी लगवा के, अच्छा, अच्छा। हाँ, धान के अपनी खेती ओमा कराए हैं। हम पूछे उनसे, हाँ। हम कहे कि भैया, ई काहे करता है? तो का कहें जानता है? कहें कि अब खेती भूमि में ना होए। हाँ, हम कहे, "ऊ काहे?" तो कहे, "नहीं समझता है, योगी के साँड़ के मारे कुछ बचबे नहीं करत।" हाँ। तो अब धान अबकी जो ना छते पे लगवाए। बहुत बढ़िया। हमरे कहती तो कोहड़ा खेती। हाँ। कोहड़ा कितना बड़ा बड़ा होत रही है। कोहड़ा भाई तोड़वाए तो हुआ। कितना बड़ा बड़ा होत है? अदा ई कोहड़ा या? हाँ, अउ का बा? इतना, इतना है कोहड़ा हमरे यहाँ पे। हमरे कहती कि सरसों आई समझा। हाँ। ई सरसों बा? अउ का? एक एक कोहड़ा हमरे कहती, तोड़िए कैसे ले जाती कोहड़ा? अरे, अब भाई तोड़ दे। हाँ। ई लौंडुआ के भाई मुड़वा हम अपने धर देबे। हाँ, बेटा, उन्हें घरे लेके चला जाए। एक एक ठी लेके जा, का? ए, इतना, ये तो बतिये है। कबो कबो तो दू ठी लेके चला जाता है, एके हाथे में, एके हाथे में ऐसे टांग के ऐसे लेके चला जाता है। कितना बड़ा बड़ा होता है? हाँ। हाफ डाला मंगावे पड़त है। और जैसे भी टूटा मजाक जिन करा यार। तू यार, फालतू बात जिन बोला, हम जानते हैं। टूटत है, जान ले। अच्छा, कहा तही लौकी तोरी के कितनी बड़ी बड़ी हो, तोरी के? है, तनी बड़ी बा, वह देखा, वह देखा तो नहीं ना, इतनी बड़ी बड़ी। है, देखा, है, तनी बड़ी बा। तोहरे बराबर तो हमरे कहती फूल रहा था लौकी के। तोहरे बराबर। और 2 दिन बाद जानता है? 2 दिन बराबर तो इनके बराबर होता है। हाँ। 2 दिन बतिया इनके बराबर। लौकिया? हाँ। लौकिया। अरे यार। अच्छा। और चौथे पाँचवें दिन तो पूरा गाँव खाए मिलके। हाँ। तो का हो, ई जौन लमकवा बैगन होत है, हाँ। तो बैगनवा तो इनके बराबर होत होए। बैगनवा इनके बराबर नहीं तो नहीं। पेड़वा के बराबर होत होए। बैगनवा तो सब यार गजब मजाक करत है यार, बिना मतलब के। देखा चाचा, फालतू बात। हे चाचा। ये आओ तो कम बैगन दिखा दी। इनका विश्वास ये बा देखा था, उ बैगन है। ये कितना, ये इतना बड़ा बड़ा। बैगन है। तो ई का बा? ई तो हमरे कहती किलनी है। हाँ। जौन भैंसन के पई रहत है, किलनी है। यार, बिना मतलब बैगन के। हमरे कहती कि हदा इनके बराबर होता बैगन। हाँ। बैगन मांग दिखाओ बेटवा। यह देखा, यह। ऐसे न हो तो बैगन। इतना लंबा, लंबा। इतना बड़ा? और का? और का? कहो, ए चाचा, खेती अब की नहीं गाँव कीन जाए का? और का जानता खेती है? गाँव में नहीं, हाँ। इन्हीं खिया से बिया मांग लीन जाए ओकर। कहो, अही सारे ओकर, पेड़वा बोए दीन जाए। हाँ, ओकर बिना महू दे दे फिर। दे दियो। दे दे। पैसा लेकिन ढेर लागे। अरे लेकिन उ होए तो कि ना होए? अब का हमरे खेती होत बा, तोरे खेती होबे न करे। तोरे सब खेती दरअसल दोमट मिट्टी है ना? दोमट नहीं, हम तीमट मिट्टी है हमरे खेती। दोमट वाला जमाना गवा। कहा तही इनसे पैसा लेके इनका सबका मूर्ख बने दीन जाए, दे दीन जाए इनका। हाँ, दे, दे। दे दी? दे दे। मजाक जिन करा करा, फालतू वाला काम, जौन सही अटे, उहे बतावा। इतना पे भाटा कतहूँ होत नाही। बिना मतलब के बात करता है। तू चला जा, ओकर कोहड़ा ओहड़ा तोड़वा के लगदावा डबावा घरे। हाँ। मन ही है और बिना मतलब झूठ बोलते हैं। आया हमरे कहते फोन नंबर झूठ नहीं बोलता है तो तू सही नहीं बोलता है। इतना बड़ा बड़ा बतिया होत बतिया, अब 2 दिन बाद देखा है इतनी बड़ी बड़ी लौकी हुई जात है, इनका झूठ लागत है। अरे कौनो बात नहीं, देख नहीं, नहीं, तो कहो एक कोहड़ा में तो तोरे यहाँ पूरा गाँव खात ए भैया, ए, 2 दिन बाद हम जात हैं यार, भैया, तनी रुका, तनी चला जाए दे, इनका जाए दे, तू ओका करा दे, ओकरे बाद हम जाते ही लालगंज। ठीक है ना? हाँ।